ई ससुरा कल्लुआ साला चला गा का जनी कहाँ घूमे साला, हम यहाँ अकेले परेशान होई। इतना धान सटकइ के बा, पीटे के बाटे, साले के तनिक समझ में नाहीं आवत कि हाँ पिटाई उटाई ली, बस ऐसे लखेड़क नाईं घूमत रहत बेरोजगार की नाईं। साला हमार नाम खराब करके रख दे गाँव में पूरा, हमारे यहाँ बदनामी करा के दे बाटे साला कि इतना दिन से पढ़ावत लिखावत है साला, अभी तक नौकरी नाहीं पाएस, परेशान करके रख दे कलुआ। पप्पा, पप्पा, हम नौकरी पाई गए, पप्पा, नौकरी पाई गए हम। अभी का चिल्लाता था इतना देर से, हाँ? का कहता, का बोल, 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 का बात है, का बोल? पप्पा, ला, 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 देखा, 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 हम का पाए, ला, ला, देखा, देखा। काहे बे साले परेशान करता थे हमका, हाँ? इतना देर से तोरे तो समझ में नहीं आवत बाटे, परेशान है हम, काम धाम करत ही, ससुर आई के पता नहीं कहाँ से घूम घाम के हमका हियाँ लपेटत आ, गिरावत आ, हैं? का बात है बोल, काहे इतना खुश दिखाता है, बताओ बोला। पापा, पहले देखा तो, पहले लेटर देखा, लेटर आई बा हमार, देखा पहले। केथा के लेटर बे, केथा के, हैं? तोर केथा के लेटर आवे लाग आजकल? पहले देखबे ना, बोलत जाओगे पहले, पहले देखा। ले उठाई तो बे। हाँ, उठा, उठा, जल्दी उठा। उठ गया, हम तो उठाओ बे। अरे, एमा त लिखा है यार, ते नौकरी पाई गया है, सरकारी नौकरी, वो चपरासी के। अरे, अरे, चपरासी की नौकरी हम पाई गए बाबा, हम चपरासी की नौकरी पाई गए, सरकारी नौकरी, अब टेंशन नाहीं बा। ये हमार बेटवा नौकरी पाई गया, हमार बेटवा नौकरी पाई गया, अब गाँव हमारी इज्जत बन जाए, हमार बेटवा नौकरी पाई गया। चला, अच्छी बात है, बहुत बेटवा, बहुत अच्छी बात है। चला, चला, अपने अम्मा से मिला, चला, चला, अपने अम्मा से मिला, अपने अम्मा को बताओ जल्दी से। हाँ बाबा, चला, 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 अपने अम्मा से मिली तो, जल्दी से अपने अम्मा को बताई दी नौकरी पाई गए हम सरकारी के, चपरासी की नौकरी पाई गए। चल जल्दी से कल्लू को अम्मी बताई, बेटा उन्हें नौकरी पाई गवा, चली जल्दी से बताई दी, वो खुश हो जाए बेचारी। ए कलुआ के माई, अरे अपन बेटौना कलुआ नौकरी पाई गवा, सरकारी नौकरी, जानत हो, सरकारी नौकरी पाई गई बेटौना अपन। अरे का बात करता है कल्लू पापा, नौकरी पाई गया? कौन नौकरी पाए हमार बेटौना? अरे कल्लू के माई, चपरासी के नौकरी पाई गवा, वो सरकारी। अम्मा, नौकरी पाई गए हम चपरासी के, खूब अच्छा बात बा ना, नौकरी हम पाई गए। हाँ बेटवा, चला चला, तोरे नानी के लगे फोन लगाई, जल्दी से उन्हें बताई दी, उन्हें बेचारू खूब परेशान रहे नी कि कलुआ के नौकरी पाई जाते, नौकरी पाई जाते। हमके बताई दी जल्दी से फोन करके नानी के तोरे। हेलो अम्मा, हेलो, तोहार नाती पाई गवा नौकरी, सरकारी नौकरी पाई गवा। अरे का कहा था बेटी, नौकरी पाई गया हमार नतिवा, कलुआ नौकरी पाई गवा। अरे बाबा, बड़ी बात होए, बड़ी बात होए, नौकरी पाई गवा, कब बियाह होगा, नाई होत रहा जल्दी से, अब बियाह हो जाई। हाँ अम्मा, सही बात है, हमार कलुआ नौकरी पाई गवा। बहुत जने थोकत रहे ने, बोली बोलत रहे ने, ना पाए नौकरी, ना पाए, इतना पढ़ावत लिखावत रहे हम, कैसे ना पाए नौकरी? अब गाँव वाले के मुँह बंद ही हो जाए। हाँ, हाँ बिटिया, चला अच्छी बात है, नौकरी पाई गया अपन नाती, अब बस अच्छे से नौकरी वोकरी करे, ओकरे बाद अच्छे से बियाह हुआ कर दे लड़की देख के, टेंशन खत्म हो जाए। हाँ, अम्मा ही बिना फोनवा ही करे रहे कि तोका हम बताई दे, हमार बेटवा चपरासी की नौकरी पाई गवा। और अम्मा, सब कुछ ठीक ठाक बा ना? हाँ बेटी, सब ठीक ठाक बा, चिंता जिन करा, बस तू अब खुशी मनावा, लड्डू वड्डू बांटा गाँव में, सबका खियावा पियावा। बा अम्मा, चला रखत ही, अभी बाद में करे थे फोन। चलिए अब तुम्हें कहा अच्छा खुशी वाली बात बाटे, चलिए लड्डू वड्डू बंटवाई दी गाँव भरे में, पूरा बैंड बाजा बजवाई दी। कल्लू बेटवा तो बहुत खुशी की बात बाटे, तू हमार पैरो ना छुए, हाँ आवा, नहीं पैरवा छुए के आशीर्वाद ले ला। हाँ अम्मा आवत है, अरे हम तो बतियाए लागू नानी समीप ना खड़ा हो गए, हमके अब आशीर्वाद न दी तो क्यों ना, हम आवत है, आवत है, अब आशीर्वाद दे हमका। खुश रहा बेटवा, खुश रहा, खूब बड़ा होई जा तू, अच्छे से नौकरी वोकरी कमा, खूब बड़ा मनई बन जा, जल्दी जल्दी बियाह करा, लड़के पैदा करा, हम खिलाई। हाँ अम्मा, तू तो हमार मन के बात कह दो, ये तो हमारो मन कहत है खूब बियाह जल्दी जल्दी कर ली। अब सारे ना रहे हमको देखे, नहीं कर दे रहे ना, अब बताए थी सारे इनका, हाँ आज बताई थी, जौन डिमांड करब ससुर भाग जाई घरे। हाँ बेटवा, कल्लू बेटवा, अब परेशान हुई, अब मजा आए, अब तोरे पीछे भागे ही हो सबे। कल्लू बेटवा, चला, बहुत होइ गया, ज्यादा घमंड जिन दिखावा करा। अब तो नौकरी पाई गया है, अब खुशी खुशी अच्छे से जिंदगी बितावा, बियाह हुआ करा। और चला, पहले गाँव वाले के लड्डू वड्डू खियाई दे, ओकरे बाद आगे बात होए। हाँ, हाँ बाबू, हाँ, टेंशन जिन ला, चलते ही चला, आगे काम धाम देखा जाए, लड्डू वड्डू बांटा जाए, गाँव वाले खियावा जाए, तब मजा आए, थोड़ा बैंड वैंड बजावा जाए, नाचा जाए, गावा जाए। तो पप्पा जा, बाजा जा बुलावा चली के, डांस वांस करत चली, गाँव में बांटा जाए, मजा जाए, खुशी खुशी मनावा जाए। हाँ बेटवा, जाते हम बाजा उजा लेके आवे, मिठाई लेके आवे, चला पूरा गाँव बांटा जाए, खियावा पियावा जाए सबके खुशी खुशी। चला बेटवा, नौकरी पाई गवा, इससे बड़ी किसी खुशी वाली बात हो ही नहीं सकत। अब हम पूरे गाँव में सर उठा के चल सकी थी। चला बेटवा, चला, चला जल्दी चला। ए, नाचा नाचा हो नाचा, गाँव वाले नाचा, हमार बेटवा नौकरी पाई गवा, सरकारी नौकरी पाई गवा बेटा, एकदम मस्त नाचा हो नाचा। नाचा, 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 मस्त नौकरी मिल गई, नौकरी मिल गई, नाचा। मिठाई खा ला हो, मिठाई खा जा रे, मस्त नाचा जे खूब गावा खूब एकदम मस्त, बेटवा नौकरी पाई गया हमार, ये हमारे बेटवा नौकरी मिल गई, सरकारी चपरासी वाली नौकरी मिल गई। मजा, मजा, अरे मजा, नाचा एकदम मस्त, एंजॉय करो। ए गाँव वाले, गाँव वाले, अरे गाँव वाले, घूमत जा, नाचत जा, मिठाई खात जा, अरे खाओ मिठाई खात जा, हमारे बेटवा नौकरी मिल गई, एकदम सरकारी, एकदम सरकारी चपरासी वाली, एकदम मजा आ गया एकदम। अरे यार, फेक्कन कक्का के बेटौना को नौकरी मिल गई क्या? तबे साला खूब नाचत गावत है एकदम, लड्डू उड्डू बांटत है। अरे अबे त हम एका 2 महीना पहिले गए रहे देखइ, साला कैसे नौकरी पाई गवा, हम सब एका नहिकार दे रहे, बतावा। चले के पड़े कक्का से बतावे के पड़े, बेटवा नौकरी पाई गया है फेक्कन का। बिहाने आवा लड़की, जाए के लड़की देख लीन जाए, सही पड़े। ए, ले हो मिठाई खा, बजाया बाद में, पहले खा मिठाई तब ताकत आए, तब बजावे पे बहुत बजावे के पड़े, पूरा गाँव घूमे के है। ले, ले, ले मिठाई खा पहले, खा एक खिंचापा दबाई के एकदम मस्त वहीं सही हो जाए सब। चला पप्पा, चला आगे, चला आगे। अरे बहुत घूमे के बा, पूरा गाँव बांटे के बा मिठाई, आज एकदम पूरा जलवा है आपन। चला जल्दी चला।